अरे भैया, हाँ भैया। हाँ, जाते टेंट करे भैया, लड़की कोई बियाह पर बेकार लड़की के बात जानते ही है। टेंट करे जाता है? हाँ, बढ़िया टेंट करे एक बार। चल तो वीआईपी टेंट करा दे जाओ। चला, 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 कहाँ भैया? अरे चला हो, उनकी यहाँ करा दे वीआईपी टेंट बढ़िया वाला। चला, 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 चला। चला। चला तो टेंट करा दे। चला, हाँ, टेंट करा देते हैं बढ़िया। चला। हाँ। ए रोहने। का भैया? ए, इनका टेंट लिखे के रहा। को भैया, तोरे टेंट बाटे? हाँ, बा, बा, का लिखे बतावा? बैठे, बैठे, आप बैठे। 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 बैठे, बैठे तू। हाँ भैया, बैठे, बैठे। को काका? हाँ भैया। कितना बराती राती है ये कुल? 15,000 है। 15,000? हाँ। तो बहुत बराती आवत है। नहीं, बहुत वीआईपी। एक लड़की है बने। अच्छा, अच्छा। बहुत बड़ा वीआईपी बारात आवत है। तो बतावा, खटिया ओटिया कितना रहे? खटिया? ये? हाँ, खटिया खटिया। 20,000 चाहे लगभग। 20,000 खटिया? हाँ। और कुर्सी कितना रहे? कुर्सी जान ला कि 25,000 कइ दिहे। 25,000 कुर्सी? हाँ। और डेग कितना रहे? डेग जान ला कि 3200 डेग। 3200 डेग? छोटका बड़का मिलाइ के। छोटका बड़का मिलाइ के। हाँ। और ई चक्कू वक्कू जो था, अरे जग भाई, अपने हिसाब से भेज दिया, बाल्टी जग बागी को अपने हिसाब से भेज दिए। ठीक बा, ठीक बा काका। हाँ, हाँ। काका कहते समनवा और बहुत बा। हाँ, हाँ। हमरे पास उतना सामान ना होइ पाए। हमरे चाचा है, वो टेंट खोले, हम उनके की जल्दी बात कर ले। हाँ। और उन्हें लिए कहा था बतिवाए ले, हो गया था हमारा तार। ठीक है, फिक्स हो गया। हाँ, जा, जा, ले आया, जा। ठीक बा। जा। चाचा हो, भैया हो। तोहार टेंट बुक करा देते हैं। अच्छा, अच्छा, ठीक बा? बहुत अच्छी बात है। हाँ। ए भैया, चाचा हमारा आ गए, बतिया ले। हाँ, कहा भैया, कितना चाहे? अरे, सामान जानता है, हाँ। टेंटो तो ठीक ठाक बा। एकदम बहुत फिट भैया। कितना दाम बा तो टेंटवा के? 50 लाख। 50 लाख ना, तू 80 लाख ले। अच्छा। लेकिन कौनो कमी हो नहीं चाहे। कौनो कमी नहीं हो। हाँ, कौनो कमी नहीं हो चाहे। हाँ। और बढ़िया सवेरे आ जाए। एकदम हम पहले भेजवा अगर इज्जत हमार गई तो जान हम ठीक है, खाए। नहीं, नहीं, पहले भेजवा दे। हाँ, हाँ। पहले भेजवा दे। चला, ठीक बा। हाँ, तो बयाना भैया कुछ कह दे। देखा, बयाना वाना नहीं। हाँ। तोहार टेंट जैसे ऊपरे, अच्छा। वैसे तोहार पूरा पैसा, अच्छा। और 200-400 रुपया तोहार से इनाम, अच्छा, ऐसे अच्छा। तोहार से काम रहे। चला, बहुत ठीक बा, अच्छी बात है। हाँ, बहुत अच्छी बात है। चला, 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 चला। चला, चला, तू हम आवत है, का? चला, ठीक। चला, चला, देख के आओ तो। चला, ये। ए भैया, ए। का हो? हमार कमीशन दे। हाँ, कमीशन तू अपन ला भाई। दे हमार कमीशन। ला। ले जा। चल, ठीक है, दे। लगन दे ओकरा बराबर। हाँ, बराबर लगन दे। ठीक बा, जा। ठीक। का? चली। ए काका, टेंट उतार कहाँ लागे हो? बतावा। भाई, ये टेंट, हमारे टेंट फेंट का जरूरत है? कल ये बुक कराए का है आप? टेंट ना लागे? ना है, हमारे बियाह हुआ ना परा बा। ए, टेंट का ना भैया। दूसरा लड़की शादी परा बाटे, बयाना लिखाई के आया है। ना है, मैं लड़की की शादी होती ना परा बा। कब का? तब बयानवा तू ही लिखाया ना? लिखाया है। अरे, वो तो मिला रहा, कहन भैया, चला, चला, इस खाली ऐसे कह दिए, बस काम खत्म हो जाए। अरे, तो जवन पैसवा वैसवा लेके तवन। अब तू समझावा, 1000 रुपये लेके दललिया हो। हैं? जा ए भैया, जौन बा चला बाहर अब। ये तो आज मिठाई बांटब। का काका, मिठाई खा। अरे चाहे तू? हाँ, मिठाई खा। मिठाई खाई? हाँ। अरे यार, कौने खुशी में लिया? अरे राव, बियाह करत ही बेटवा की। हाँ? हाँ, तब का? बेटवा के बियाह? हाँ। अरे वो लंगड़ा के? हाँ, छोटके के। अच्छा? हाँ। कहो राजू, पर के बियाह हवा? हाँ, बियाह पर के। अच्छा? तिलक बरछा कुल होई गया? तिलक बरछा होई गया, हाँ। गोद भराई भराई कुल होई गया? कुल होई गया। अच्छा, मिठाइये खाई ले तब। हाँ, मिठाइये खाई। कहो। हाँ दादा। ये बतावा, शादी ये कहाँ करता है? ए, महाराजगंज के लगा। महाराजगंज के लगा? हाँ। अच्छा, महाराजगंज के लगे करता है, केकरी किहाँ भैया? गोबरी किहाँ। अच्छा, गोबरी किहाँ। हाँ, हाँ। अच्छा, कहिए परा बाटे? अरे, यही मइयो का, 12 मई की। 12 मई के? हाँ। अच्छा, ठीक बाटे, चला, कौनो बात ना बाटे। ठीक बा, चाचा, और बात हाँ, जा, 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 सबके पियाई आवा। जा, जा। तीन। बतावा राम के कोप हो, देखत है चहेटुआ के, लंगड़े बेटवा क हो बियाह तय कर देत। हमार लड़किया इतना पढ़ा लिखा होइ के सोच साझ, और ओकर आज तक बियाह नहीं तय भय। अब ई देखत है हो बियाह तय कर देहेस, अब कहत बाटे मजे तिलक पाए बे, और बरच्छा पाए बाटे हो, 12 मई के लिए शादी तय होइ दे। अच्छा रुक गया, ई बात हम बताई थे। हे भैया, हियाँ आवा, हियाँ आवा, सुन ला, गोबरी घर कवन है? ए, ये तो है गोबरी के। अच्छा, यही होई ही? हाँ, ये यहाँ देखो, वहीं अंदर में बैठे हुए। अच्छा, अच्छा। हाँ, उन्हें मिले भैया। जा मिल। बाटा हो गोबरी? क्या भैया? जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। का हाल बा? ठीक बाटे। कहाँ चला आज? चला आए ऐसे, देखा अपने लड़की के तू शादी तय करे है? हाँ भैया, करे है। हमारे गाँव में? हाँ, शादी करे है कहीं के। अरे राजू, लड़कवा सरवा लंगड़ एकता। वो तो लंगड़ है भाई, हाँ? लेकिन पैसा कौड़ी घर दुआर जबर बा। अरे राजू, दूसरे के घर देखाए के भी करत बाटे। दूसरे के घर आए, पैसा कौड़ी कुछ ना आए करे। अरे सरवा हेलक सार बहकाइन गाँव में। एकदम बहकाए बाटे, बतावत है ओकरे कुछ ना आए। और लड़कवा दारू पियत हमरे सामने ठीके पे जाए, दारू वारू लेत जाना, हम देखे अरे हैं। राम रे राम। वो कहा लड़को हमार नशा नाय करत। वो बियाह हुआ जिन करा। चलो, ओकर घर चली, हेला और यह बताई दे,